निंकिया पिंकिया पहुँच गई हैं स्कूल, अबहीं हम घरहिन हई। आधा घंटा लाग जाए स्कूलवो जाए मा, लागत बा आज हमका देरिन होइ जाए। हे बिट्टी हे, रुक रुक। का आय मम्मी? जात है बिट्टी? पढ़ाई जात है, मैं जात है। का रे बहिनी, भुलाइ गए, कलिया संझवा कुछ कहे रहन तहीं से? काव कहे? हमरे त ना याद आवत बा माई कुछ। काव कहे रह्यो? ए बहिनी, आज लड़का वाले तुहें देखै आवत हैं, आज रहै दिया पढ़े जाए का। कलिया हम तोहरे बड़की माई से कहे रहन है कि बिटियवा से कहि दिहो, लेकिन हमरी जाने बताई नाई तुहसे। अब खनवा खाए के जब सोवे जात रहू, त हम एक दाईं कहन है, लेकिन हमें लागत त ध्यान नाई देहे, ध्यान से सुनबई नाई केहे। अच्छा ठीक बा, फिर माई रहै दिया थई, ना जाब। हाँ बहिनी, ई बैग वैग धई दिया, आ चला तैयार होइ जा, काहे से वही सब कहे हैं कि सबेरवे आउब जुड़ारे जुड़ारे। हमें लागत बा बहिनी, वही सब निकरी गई हैं घर से। चला हाली हाली तैयारी कइ लिया, आ तोहरे बड़की अम्मा से कहे रहन चली अइहैं, आ जातिन जीजी त हमहू कुछ नाश्ता पानी की व्यवस्था कइ दीत, और बिछौना उछौना लगाइ दीत। अच्छा ठीक बा माई, जात हई हम तैयार होबे, जा तुहू जौन तैयारी करे के होए करा। माई हमार कहत रही कि लड़की देखै हमहू चलबै। हम केहन का फालतू दिमाग लगावत है, अब रहै के बा हमरे सथवा लड़किया का कि तोहरे सथवा? और का भैया, रहै के बा हमका, झेले के बा हमें वका, तो हम बढ़िया से देख दाख के करब कि हुआँ अपने माई के पसंद के करब। चला 10 किलोमीटर से आवत हई, ससुर गउँवे नाहीं मिले आवत बा, का जनी कौने गाँव में इनके घर बा। हे, यह गउँवा बताए रहिन, हमरी जान पहुँच तो गयन। 10-12 लड़की देख चुकेन, एक्को लड़की हमरे मने भावत ही नाय है। पता नाय कौन मेर आजकल का लड़की है कि एकदम हमका अच्छी नाय लगती। वह जींस पहिर पहिर, जुल्फी कटाए कटाए, एकदम इतनी एडवांस लड़की हमें बिल्कुल अच्छी नाय लगती। पहली बात लड़कियवे से भले ना, तो ये मेहरारुए सही रहतिन, जवन साड़ी वाड़ी पहिरे रहतिन, कायदे से मूड़ ऊड़ ढाँके रहतिन। 5 साल से लड़की हेरत ही बियाहे के ताय, और एक्को हमरे मने जोगे लड़की मिलती नाय है। यही के मारा 6 महीना से हम लड़की फड़की देखे जाते नाय रहन। लेकिन अब की हमार मौसी देखवाए बा, कहत रही कि भैया बहुत बढ़िया रिश्ता बा, तुरंते लड़की तुहें पसंद आई जाए। चली देख ली अनहू का। स्वागत मा, स्वागत मा, समधी सुनो गारी, स्वागत मा। स्वागत मा, स्वागत मा, समधी सुनो गारी, स्वागत मा। तोहर लंबी लंबी नाक जैसे उटवा कई टांगी, स्वागत में, स्वागत मा, समधी सुना गारी, स्वागत मा। का बताई हो बहिनी, आज हमरे देवर के जौन छोटकी बिटियावा बाई ना, वही के देखवारी होइया रही, लड़कवा वाले देखा अमैया रही, लेकिन कब से हम कुल तैयारी कइके इंतजार करत हई, अबहिन देखाइन नाई परे। 3 घंटा से बहिनी खटिया वटिया बिछाए के, तकिया वकिया लगाए के एकदम फिट कइ दे है। चाह बन गया, पकौड़ा छनि गवा। अबहिन न समधिन देखाने, न समधिनिन देखानिन, और न वनके बेटउवै देखाने। यहाँ बहिनी देखवारी करे आवत है तो समधी समधिन जरूरे अइहैं। एतना मेहनत से बहिनी यूट्यूब में देख के गारी सीखे हई, लागत बा जबले समधी अइहैं तबले हम गरियो भुलाए जाब। ओ तोहर मोटा मोटा पेट जैसे इंडिया कई गेट, पेट ढाँक लिया, पेट ढाँक लिया हमरे नए रिश्तेदार, पेट ढाँक लिया। यही के लोकेशन बताए रहे हैं, हमें लागत बा यह घरा हुए लड़कियां है। नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया, कहाँ से आवत है? अरे हम रामपुरवा से आवत हई, लड़की देखे आई, लड़की। अच्छा, अच्छा। आवा, आवा भैया, आवा, आवा, बैठा, बैठा। और कहा भैया, हम कौनो दिक्कत परेशानी त नाई भई? नाही, नाही, कौनो दिक्कत परेशानी नाई भई, पूछत पूछत चला आया। त भैया तू ही अकेले आए है लड़कियां देखे, और के नाई आवत बा? तोहार मम्मी पापा केउ नाई देखात है? अरे नाही, नाही, हम अकेले आए ही देखे। अच्छा, अच्छा, हम लड़की के बड़की अम्मा होई भैया। अच्छा, अच्छा। अच्छा भैया बैठा, हम जाए कुछ नाश्ता पानी ले आई तोहरी ताई। दूर से आवत हा, थका हुआ बा, प्यास लागी होए, भूखियो लाग गए होए। नाही, नाही, हम अपने घर से खाए पी के तौ निकरन है, ज्यादा परेशान जिन हुआ। अरे भैया, ये हमार परेशानी वाली कवन बात बा? अब हमरी दुआरी आए हया, त नाश्ता पानी कराउब हमार फर्ज हुए। नाही, नाही, परेशान जिन हुआ, बस लड़किया बुलाई दिया, लड़किया के देख ली। अरे भैया, लड़किया देखे आए है, त लड़किया तो देखौबे करबे, लेकिन पहले कुछ नाश्ता पानी कई लिया, कुछ खाई पी लिया। अबहीं हमरे भूख ही नाई लागी बा, अब्बे कुछ देर के बाद लाई आयु नाश्ता पानी, पहले लड़किया के बलवाई लिया, देख ली हम। अच्छा ठीक बा भैया, जब ना करबा नाश्ता पानी अबहीं, तो अब थोड़ी देर के बाद खाई पी लिहा, जाई हम बिटिया के लियाई लाई फिर। हाँ, हाँ, जा, जा, लड़किया के लेके आवा, देख ली हम। लड़िकवा तू ही हुआ? हाँ, हाँ, लड़िकवा, हमरे बियहवा करे के बा। और बतावे, हाल चाल सब ठीक बा? हाँ, हाँ, हाल चाल सब ठीक बा। ई बतावे, आप के हुए? हम लड़की के बड़की माई हुई। लड़की के बड़की माई हुए? अरे बाप रे बाप, यतनी धाकड़, यतनी मोटी, इनका तो देखते ही जीव हमार डेराई गवा। जब यनही यतनी मोटी हईन, त लागत बा इनके घर के सब मेहररुए ऐसे होइहैं, ऐसे इनका बिटियवो होए तंदूरा यस। मन त इहे कहत बा कि भाग जाई उठ के, देखबे न करी लड़कियवा, लेकिन अब आए है त लावा देखी ली। चला ठीक बा, कौनो बात नाई ना, वैसे आप बहुत प्यारी हईन। हाँ, हाँ, उ तो हम हइये हई। चला कौनो बात नाई ना भैया, हम तो लड़की के बड़की माई हई, प्यारी होई चाहे ना प्यारी होई, अब तोहका तो लड़की से मतलब बा, हैं, हमका बूढ़ी ठेल से का? अरे नाही, नाही, जैसे अब जे नीक लागे ओकर तारीफ कई दिए के चाही। अच्छा भैया, तू बैठा थोड़ी देर, आ जाई हम लड़कियवा का, और लड़कियवा के माई का बलाई लाई। अपन देख लिया लड़किया, आ जौन बातचीत करे क होए कई लिया। यस बा ना, लड़कियवा का बलवाई दिए, हम लड़कियवा देख ली, लड़की के माई से हमें का लेना देना बाय। अरे काहे नाई भैया, बिटिया के माई हुए, जौन बातचीत करे क होए वनही से होई पाए ना। नाही, नाही, आप लड़की बलवाई दिए, हम लड़की देख ली, ओकरे बाद जैसे बात करे क होए फिर बाद में होई। लड़की के बलवाई दिए आप, हम पहले लड़की देख ली, और लड़की के माई से हमें कौनो मतलब नाई ना। तनी जल्दी करें, लड़कियवा हम देख ली जाई, हमहू बहुत काम बाय। अच्छा, अच्छा, ठीक बा भैया, ठीक बा, फिर जाते हम बलवाई लाओ बिटियावा का। हाँ, हाँ, वही लड़कियवा के बलवावा, और केहू से हमें ना मतलब बा। यनका मोटकौ के देखे के बाद में ना लागत बा कि लड़की तो एकदम गोबर गणेशै होई। जब यनही है मोट के हाथी यस धमधूसर यस, तब वैसे इनके देवरनिया के बिटियवा होए। हमका तो लागत बा कि पूरा खानदानवा वैसे बाटे। आवा। नमस्ते कइ लिया बिट्टी, नमस्ते। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठ जा बहनी, बैठ जा खटिया पे, बैठ जा। भैया, लड़की हमारी है हुए, जवन कुछ पूछे जाँचे क होए, पूछे जाँच लिया। खपट्टा यस त इनके मुँह बाटे, देखिन के हमार मूड खराब होइगा, का इनसे पूछी हम? अच्छा, तो लड़की तू ही हुआ? हाँ, हम ही होई। हाँ, तो हमहू लड़का होई। अच्छा, चला, कौनो बात ही नहीं ना। ई बतावा, पढ़ाई वढ़ाई केतना करे है? पढ़ाई? पढ़ाई हम एमए करे है, और अम्मे जवैया है। ए बहनी है, तहू पूछ ले, पूछ ले लड़कवा काव करत है। वैसे आप काव करत ही? हम? अरे, हमार बहुत बड़ा बिजनेस बाय। तबो बिजनेस का नाम वाम तो होबे करे, कवन बिजनेस करत है? हम? हम ना, हम सऊदिया में छगड़ी चराई थी। अच्छा, चला ठीक है बा फिर। हाँ, और का, उ जौन बिजनेस हम करी थी ना, उ सबके बस के बाय ना है, हम ही ने सही जौन कैली थी। हाँ, हाँ भैया, बात तो सही कहत है। अच्छा, ई बतावा, खाना वाना में काव काव बनाई लिया थी? ई बतावा, खाना में काव काव बनाई लिया थी? खाना हम हर प्रकार के बनाई ली थी। हर प्रकार के खाना बनाई लिया थू? हाँ, हाँ, मतलब शाकाहारी, मांसाहारी, सर्वाहारी, सब प्रकार के भोजन हम बनाई ली थी। चला, बढ़िया बा। और सिलाई उलाई करे जाना थी, कढ़ाई उढ़ाई सीखे है कि ना? सिलाई उलाई तो हम 5 साल के रहन तब्बे से करे लागन है। भैया, 5 साल के रहन तब तो हम आपन चूतन ना साफ कर पावत रहन, आ ये 5 साल में सिलाई सीख लिहिन ही। लागत बा भैया सब डींगे हाँकत बिया का? अच्छा, ई बतावा, मान लिया एक कराही पानी बा, तो ओहमा केतना नून डाई जाए? नून तो स्वाद के हिसाब से डाई जाए ना, पानी के हिसाब से थोड़ा डाई जाए। ई जवाब तो सही दिहियो। सहुरवा तो खैर कुल ठीक है देखात बा, लेकिन सकलिया एका एकदम खड़ंजा यस बिया। चला ठीक बा, कौनो बात नाई ना। अच्छा, ई बतावा, आपके अखिया से कम देखात है का, जौन चश्मा उश्मा लगाए है? अरे नाही नाही, ऐसन कौनो बात नाई ना, हमका बराबर देखात है। अरे हमरे सब वीआईपी लोग है ना, तो चश्मा उश्मा हरदम पहिरे रही थी। अच्छा अच्छा, फैंसी चश्मा हुए का? हाँ हाँ, फैंसी चश्मा हुए। अच्छा ठीक बा, तुहू कुछ पूछे क होए तो पूछ लिया। पूछ ले बिट्टी, पूछ ले जवन पूछे क होए। अरे जब सऊदिया में बकरी चरावत है बड़की माई, तो 70-80 हजार कमाते होइहैं। मेन बतिया पूछिन लिए है, और पूछे क कवन जरूरत बा? बतिया ठीक है कहत है बिटिया, लड़कवा पुरहरे कमाते बा, और देखाई दाख हम ठीक लागत बा, तब और कुछ पूछे जरूरत है का बा? उहाई तब बड़की माई। लेकिन हमका बिल्कुल नहीं पसंद बा, लेकिन अब ऐसे मुँहे पे कहबे तो लड़कियों के बुरा लाग जाए। एक काम करी, घरे जात हई और माई से कह दे फोन करके बताई दे हैं। तो फिर अब हम चली? पहिले ई बतावा भैया, लड़की पसंद बा तुहका? हाँ, हाँ, लड़की हमका पसंद बा। जब लड़की पसंद बा भैया, तो यही लागे लड़की के मम्मी से बातचीत कइ लिया, तब जा। का लड़की के माई से मिल ली? एनहीं के देख के खोपड़ी सनक गए, इनके माई के देख लिया तब तो और हमार दिमाग खराब होइ जाए, है नहीं तो। ठीक बा, फिर बलवाई दिया, जात तो हइये है, मिल के तबई जाई। छोटकी, ए छोटकी, ए छोटका, आवा, आवा, देखा जात है दामाद जी। लिया भैया, बिटिया के माई आइ गई, अब एनहीं से जवन कुछ कहइ सुनइ क होए, कहि सुनि दिया। तो भैया, लड़किया हमार पसंद बा आपका? अरे बापा रे बापा, लड़कियवा का मुँह तो एकदम जैसे खड़ंजा लागत रहा, लेकिन महतरिया, महतरिया तो एकदम जैसे ऐश्वर्या राय। लड़कियवा से ज्यादा सुंदर तो एकर महतरिया ही लागत बिया। हम तो झूठे मिनहा करत रहन कि इनके माई के न बलावा। अरे भैया, का सोचइ लाग्या? अरे नाई, नाई, कुछु नाई, वैसे कुछु सोचत रहे। अगर लड़की हमार पसंद हुए तुमका भैया, तो अपन लेनी देनी कुछु चाहत हुआ तो उहो बताई दिया। जवन हमरे जुहाए जुगताए भैया, जवने लायक हम रहबै, तवन हम दियबै, एके चिंता जिन किहा। दान दहेज काव हम लेबै, तू ही मिल जातू सासू जी तो बहुत अच्छा रहा। दामाद जी, कुछ कहा का? अरे नाही, नाही सासू जी, हम कुछ अस नाय कहत हई, यह कहत हई ना कि बस खाली अपने लड़की के विदाई कइ दिहो और हमें कुछ नाय चाही। अरे दामाद जी, तू तो हमरे मन का बात कहि दिहा। ये ऐसन दामाद हम हेरतै रहन कि जवन हमरो ख्याल रखे और हमरे बिटियो के। उ तो हम रखबई करब। हम दोनों जनी बहुत अच्छे से संभाल लियब सासू जी, खाली आप हमार साथ देइहें तब। अरे दामाद जी, काहे ना साथ देबै? आखिर रिश्तेदारी बनत बा अब, तो साथ काहे ना देबै? अच्छा ठीक बा, फिर अब हम चलत हई। नमस्ते। नमस्ते दामाद जी, नमस्ते। काव बताई, नंबर मिल जात सासू जी के तो बहुत बढ़िया रहा, लेकिन मांगी कैसे? का बात बा दामाद जी, नंबर उम्बर चाही का? अरे हाँ सासू जी, मम्मी कहे रही ना कि आवे लागे देख के लड़कियवा, तो नंबर मांगे आया घरा के, तो नंबरवा मिल जात तो ठीक रहा। अरे तो दामाद जी, संकोच काहे करत है? लिया नोट कर लिया हमार नंबर, ले जाके दे दिया अपने मम्मी का। 53 54 76 78 90 55। बस, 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 याद कइ लिहन हम नंबर। चला ठीक बा दामाद जी, जात हा फिर आया। अरे का बताई, जाए क त नाय मना कहत बा, लेकिन अब जाइन का पारी। अरे तो आज यहीं रुक जा दामाद जी, अपन रात भर रहा, खाया पिया सोया, तब वही लागे सबेरे जाया। काउ बताई, जाए क तो मना नाय कहत बा हमार, लेकिन अब ना जाब ना तो हमार माई एकदम मारे फोन फोन कइके परेशान कइ दे, मारे हमार जीव खाई ले। नहीं नहीं सासू जी, अब जात हई, जाए दिया, फिर कभव आउब। ठीक बा, फिर चलत हई। नमस्ते सासू जी, नमस्ते बड़ी सासू जी। ये बिटिया, दामाद जी जात हैं, नमस्ते कइ लिया। नमस्ते जी। नमस्ते, नमस्ते। ये खड़ंजा हो काई का नमस्ते करती हैं। ये, इनका तो वैसे देख के खोपड़ी सनक गए। करे हे बिट्टी, लड़िका बहुत सही बाटे, यही शादी कइ ले। का सही बा माई? ओकरे तो देखाबे नाय करते। अरे बहिनी, इतनी नीक बड़ी बड़ी आँख ही बाटे, आ तू कहती है देखाबे नाय करते। थोड़ी देर की ताई चश्मा निकाले रहा ना, ऐसे मुलुल मुलुल करते रही अखिया माई, ओका देखात ओखात नाय। और दूसरी बात, केतना मोट बाटे। अरे बिटिया, खाते पीते खानदान का हुए, ओतना मोट लड़का कौनो मोट नाय कहा जात। मोटाइये थोड़ो देख के चले बा, इतना बढ़िया अच्छा खासा पैसा कमात बा, एकदम वीआईपी घर बनवाए बा, गाड़ी घोड़ा बा। बियाह होइ जाए बहनी, तुहे कौनो चीज के दुख ना होए। नाई माई, हमका लड़का नाई ठीक लागत बा। कवन कमी बाटे? इतना बढ़िया, इतना सुंदर लड़का बा, एकदम हीरा यस। देख फुलमतिया, तैका पसंद हुए चाहे ना पसंद हुए, लेकिन हमका लड़का बहुत पसंद बाटे। हम वही लड़का से तोर बियाह करबे। हाँ, एका जान लिही। ए फुलमती बिटिया, सही कहत हईन तोहार माई, लड़का बहुत अच्छा बाटे, बढ़िया खाते पीते खानदान का बा। बियाह कइ लिया बिटिया, तुहू जाबू अपने ससुरारी ना, तो तुहू ही हमरे सबके खान होइ जाबू, बढ़िया लगे लगबू खाते पीते खानदान के, जौन अबहीं टिटिहरी अस देखात ही। चला फिर ठीक बाटे, जब तोहरे सबका पसंद बाटे तो हमहू पसंद ही जाना। अरे हे छोटकी, दामाद जी की ताई पकौड़िया जवन छाने रही हूँ, वो तो खाइन नाय, तो चली दे दे, हमहिन खाई ली। हाँ हाँ दीदी, चला गरमाई जाई पकौड़िया, चला खावा जाए सब जने। का बताई, जब से लड़कियवा घर से आए हई, तब से हमार मनई नाय लागत बा कहूँ। लड़कियवा त हमें बिल्कुल नाय पसंद बा, एकदम खड़ंजा यस। लेकिन जब से ओकरे महतरिया के देखे हई ना, तब से हमार दिला हमरे बस मा हइये नाय ना। जब से देखे हई सासू जी का, तब से दिना रतिया सोवत मा जागत मा 24 घंटा वनही हमका देखाती हैं। अब बताई, हमार तो कामव धंधा में ऐसे इतना मन ना लागत बा। काव करी, हमरे तो कुछ समझे में ना आवत बा, कवन दिमाग लगाई कि सासू जी से मिले पाई। अरे हाँ, फोन नंबर तो लाए है, लावा फोन लगाई और फोन लगाए के बतियाई। काव बताई भइया, लड़कियवा से ज्यादा जवान तो ओकर महतरिया लागत रही। लड़की तो हमें कत्थो लायक ना लाग भइया, लेकिन महतारी एकदम एक नंबर बा। हाँ, लड़कियवा से तो हमें ज्यादा मतलब बाय ना कुछ, बस खाली वही सासू जी का वही पटाए पाई जाइत तो बड़ा अच्छा रहा, बहुत मजा आवत। लावा फोनवा लगाई, कुछ बातचीत करी, कुछ ना कुछ तो लाइन मिलबे करे। लेकिन कवन पता, अबे कुछ कही तो बुरा ना मानी जाए। पता ना हमका पसंद करथिन कि ना पसंद करथिन, इहो बतिया त बाय। लावा फोनवा लगाई एक दाएं, जवन होए तवन देखा जाए। हमरे रहाई सिवाय ना, फोन लगावत है, जवन होए तवन देखा जाए। ई नवा नंबर से केकर फोन आवत बा? लावा उठाई देखी के हुए। हेलो। हाँ सासू जी, नमस्ते। हैं? सासू जी? कवन सासू जी? अरे बापा रे बापा, ई खड़ंजवा उठाई लिहिस का फोनवा? का कहत है? अरे तू हुआ, चीन्हियो ना हमका का? अरे पहली बार फोन किया है, कैसे चीन्हब तुमका? बतौबा तब तो चीन्हब। अरे हम वनही हुई, जवन तुहें देखा आए रहन कलिहाँ। अरे आप, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और ठीक हयू? हाँ, हम ठीक है। तू भले है? हाँ, हमहू ठीक है। ये कहत है ना कि सासू जी कहाँ हैं? अम्मा, ये वही है घरा में। तनी ले जा फोनवा दिया सासू जी का। काहे, कोनो बात करे के बा का जरूरी? अब बताई, जितना देर ई बतरियात बा, उतना हमार जियरा जरत बा। कुछ कहा का? अरे हम कुछ ना कहत हई, ये कहत हई ना जल्दी फोनवा दिया सासू जी का, बहुत जरूरी बात करे के बा। अरे अब कई लिहा जरूरी बात करे के बा तो पहले हमसे बतियाई लिया। अरे कौनो जरूरी बात करे के बाटे, पहले ले जा फोनवा दिया, खीसनी पुअरे थे झूठ है, नहीं तो। अच्छा ठीक बा, ले जात हई। नहीं तो। माई, हे माई। का बा बहिनी? हना लिया बतिया, तोहरे दामाद जी फोन करे है। हेलो, हाँ दामाद जी। अरे मोरी मैया हो, अरे दैया, बोलिया सुनते भर में जैसे करेजवा में गोली लाग गई। हेलो। हाँ सासू जी, प्रणाम। खुश रहा दामाद जी। और कहा, हाल चाल सब बढ़िया बा? के तू तय फोनवा करे हा? एक काम करा, मोबाइल लेके तंची साइड में जा, कुछ जरूरी बात करे के बा आपसे। अच्छा, अच्छा, ठीक बा। हे बहिनी, बर्तन मांजत रहन है, जा मांज के और धोए धोए दे बर्तन। हाँ, कुछ जरूरी बात करे के बा दामाद जी से, हम कइ ली। उछिन्नी गड़ऊ नहीं के, बियाह हमसे हुआ त बा इनका, तो का जानी का हमरे माई से बतलात है। सब लड़के बहिनी अपने हुए वाले मेहरारू से बतलात है। 2-2 घंटा, 3-3 घंटा बातिये ना खत्म होत। अये उछिन्नी गाड़ू, जैसे एक बात कहीं बोलेन तैसे कहत है, "मम्मी का दिया, मम्मी का दिया।" हेलो, हाँ दामाद जी, बतावा का कहत रहे? पहले ही बतावा सासू जी, जहाँ खड़ी हऊ हुआँ आरी बगल केहू बाय त ना है? नाही दामाद जी, हियाँ केहू नाई ना, हम अकेले हई। अब बतावा का कहत हया? का बताई सासू जी, कैसे कही, सोचत हई अब कही तो तू बुरा ना मानी जा। अच्छा, अरे ये दामाद जी, वैसे एक बात बताई ना, तू बहुत हैंडसम हया, बहुत अच्छा लागत है हमका। सही में सासू जी? हाँ, सही में। काव कही, हमहू कुछ कहवइया रहन तुमसे, लेकिन सोचत हई अब गुस्साए ना जा। अरे तुहे जवन कहे के होए ना, दिल खोल के कहा, का करे गुस्साबे? ऐसन बात बा, त ए सासू जी, ई कहत हई ना कि आप हमका बहुत अच्छी लागत हिन। यह जान लिया, जब से आपका देखे हई ना, एकदम हमार जीव लागत नाई न कहूँ। यह जान लिया सासू जी, जब से आपका देख के आए हई, तब से हमार नींद चैन सब गायब होई गवा बा। दिन रात बस खाली आपे के बारे में सोचा करी थी, कौनो कमौ में हमार मना नाई लागत बा। अच्छा, सही कहा था दामाद जी, सही हमका इतना मोहात है। अरे अब काव बताई सासू जी, कैसे हम बताई कि कितना प्यार हमरे दिल में बा तोहरी ताईं। यह जान लिया, सिनवा चीर के दिखाए न पाउब ना, नहीं सिनवा चीर के दिखाई दीत। हाय रे मोरी मैया, इतना हमें मोहात है। काव बताई सासू जी, लागत बा कि तुहे देखे बिना हम जीन न पउबे। का आप हमसे एक दाईं मिल सकत ही ना आइके? अरे दामाद जी, काव कहत है? अरे सासू जी, चली आवा, हमसे मिल लिया, एक दाईं तुहे देख ली, ना हमार जियरा परनमा निखरी जाए। अरे दामाद जी, ऐसे जिन कहा, माने तोहार दुश्मन। वैसे तुहू हमका बहुत नीक लागत है। अच्छा तो ठीक बाटे, वही जवन तोहरे गाँव के भिटवा पे बगिया बाटे, वहीं हम आवत हई, वहीं चली आवा। ठीक। ठीक बा, फिर आवा दामाद जी, हमहू आवत है। ठीक बा, रखत हई phone. Bye bye, love you too. Same to you. ई उछिन्नी गाड़ा, ई हमरे माई से एतना देर ले काउ बतियात बा? हमसे तो दुइयो शब्द नाय बतियान, कहत बा माई क दिया, माई क दिया। एतनी कवन जरूरी बात बा कि जवन एतना देर ले बतलात बा हमरे माई से? का रे हे माई! का बा बहिनी? का रे माई, एतना देर ले का बतलाती रहे तैं अपने दमदा से? का बतलात रहन बहिनी, का इहै लेन देन वाली बात कहीं हुवती रही, काव लइ जाए, काव दइ जाए, और दुआरे चारे पे, खाना पीना पे, कपड़ा लत्ता, गहना गुरिया, अपन इहै कुल बात कहीं हुवती रही। एतनी देर से इहै गहना गुरिया बतलाती रही हो? एतनी देर ले भला केउ दमादे से बतलात है? एतना देर तू बतलाती रही? का भा, दमदइ त हुए, बिटिया के बियाह करत हई, बतलाए नाय सकित? का हुआ दूसर कुछ बतियात रहन? अपन यही शादी बियाह के बारे में बतियात रहन, जौन बतियात रहन। अब तैं काहे एतना हमार जायजा लियत है, हैं? हम तोर माई होई कि तैं हमार माई हो? बपवा ले ज्यादा जासूसी लगावे लागी तू। चल जल्दी बर्तन धोआ। माई हमार शादी के लेन देन वाली बातचीत करती रही हुए, हम तो झूठे परेशान होती रहन। फोन करे रहे, चली देखी केथू ताईं बलावत है। अरे, ये हमार माई कहाँ जाती बा एतना सज बज के? मम्मी, ए मम्मी, कहाँ जात है तैं? ए बिट्टी, हम जात हई बजारे, तू घर का काम वाम कइ डरायु सब, हमरे आसा बैठी ना रह्यो। बजारे? का करे बजारे जात है माई? अरे बहिनी, तोहार बियाह तय कइ देहे हई, त सर सामान कुछ लावे जाए के परे कि नाय? हमहू क लइके चला माई, हम अपने मन का सामान लेब अपनी ताईं। तू का करे हुआँ जाबू बजारी मा? तुहे ना जाए के चाही। हम जात हई आपन तोहरी ताईं जवन सर सामान लिए के होए कुल ले अउबै। नाई माई, तोहार लावा सामान हमरे पसंद के रहबै नाई करत, हम अपने पसंद के देख देख लेबै। अरे त जब कपड़ा लत्ता लिए के होए तब तुहका लइके चलबै। अब भाई हम जात हई चीज बात खरीदे, गहना गुरिया। गहना गुरिया का तू देखबू? तुहे कवन मोल भाव पता बा गहना गुरिया के? उ सब हमहिन कइ पउबै। आ सुन, हम जात हई, और तैं घर का सारा काम कइ डराए, चौका बर्तन, चूल्हा उल्हा बारे रहू, खाना वाना बनायू, नाहीं कहा हमरे नासा बैठी रही। हम जात हई, जौन हमरे समझ में आए, गहना वहना ले अउबे, आ फिर तुहका लइके चलब कहियो, तो चलू साड़ी वाड़ी खरीद लायो अपनी ताईं, ऐसे फेशियल वेशियल तोहार कराई देबे। अच्छा ठीक बा, फिर जा। आइ गइउ सासू जी, I love you. अरे दामाद जी, एतना आप हमका मोहात ही, हमरी ताईं होई? हाँ सासू जी, आपे की ताईं बा, लिया। एकरे माने सासू जी, जेतने हम तुहका पसंद करी थी, ओतने तू हमका पसंद करा थी। हाँ दामाद जी, हमरे मन के बात कहि दिहा। त कैसन एतना धीरे धीरे बोलती है? लगत बा जैसे गटइया में कुछ फंसी गवा बा। अरे नाही दामाद जी, अब हमरे लाज लागत बा ना, वही के मारा धीरे धीरे बोलत है। हमें अस मेहरारू का तुहे अस लड़िका पसंद करे, ई त हम कभो सोचेन नाई रहन। एक बात कही सासू जी? हाँ हाँ, कहा दामाद जी। कहत है ना सासू जी, तू अपने बिटिया ले ज्यादा जवान लागत हिउ और सुंदर। सही में दामाद जी? सही दामाद जी, एतना हम नीक लागी थी तुमका? तब का सासू जी, अब आपका बिटिया जौन बिया ना, हमका तो एकदम बकवास लागत है। अरे, उ हमार बिटिया अपने दादी का परि गई बा ना, वही का मारा। वसे अच्छी तो आपे हमका लागत हिन। लेकिन हम ई सोचत हई कि जेतने हम तुहे मोहात हई, जेतने हम मानत हई, ओतने तुहू हमका मानत हो कि नाय? अरे दामाद जी, का बताई, जौन हाल तोहार बा, उहे हाल हमरो बा। तुहू हमका बहुत नीक लागत है। जानत है दामाद जी, हमार आदमी जौन है, वो हमका तिनचौ नाय मनते जानते। रोज दारू पी के आवत है, रोज हमसे झगड़ा करत है और मार पीट करत है। ये जान लिया, उनके साथे बियाह का होइगा, हमार जिंदगी बेकार होइगा जिंदगी। भले हमरे चार ठो लड़का बच्चा होइगा है, लेकिन तिनचौ हम उनका मोहाइत नाय। इहे जान लिया, उनके साथे हमार बिल्कुल रहइन का नाय मन कहत। हरदम झगड़ा, हरदम मारपीट, गारी गलौज, न कमइहैं और न सुख से रहइ देइहैं। तबे सासू जी, तू अपने दमादे से प्यार कइ बैठी हो। अब का बताई, प्यार होइ गवा त होइ गवा, अब का कहबे करी। अच्छा, ई बतावा, आप कितनी उम्र के होइहैं? हम? इहे 40-45 साल के होबे। चला, आप 45 साल, आ हम 25 साल, इहे 20 साल का अंतर बाय। चला, कौनो बात ही नाहीं ना, जेसे प्रेम होइ जात है ना, वहाँ उमर उमर नाहीं देखी जात। सही कहत हउ सासू जी, तुमका देख के ना लगबे नाहीं करत तू इतनी उम्र के है। हाँ, जब से तुहे देखे है ना, एकदम हमार तोहरे ऊपर मन मोहि गवा बा। जानू सासू जी, प्यार की जिसको बीमारी लग जाती है, उसको तो दो बच्चों की माँ भी कुंवारी लगती है। हाँ, सही कहा, सही कहत हा। एक बात कही, जब से तुहे देखे हई ना, एकदम अपने मनसेधुआ साथे हमार रहे के मने नाय कहत। आवा चली, कहूँ भाग चला जाए। अरे सासू जी, अबहीं थामे रहा, कुछ दिन थामे रहा। अरे अबहीं कुछ दिन ऐसे मिला जाए, मिलावा जाए, तान बान भिड़ावा जाए, तब वही लागे कुछ सोचा जाए। अरे केतना थामी, एतना दिन से थामेन तो हई, केतना मुश्किल से हम उनकरे साथे रहत हई, हमहिन जानी थी। कहत तो हई, चला प्लेन पकड़ा और भाग चली कहूँ बहुत दूर शहर, वहीं रहा जाए दोनों जनी। सही कही सासू जी, चांद के पार लइके चली का तुमका? हाँ, वही तो, वहीं चला, जहाँ तू रहा हम रही, बाकी केउ ना रहे। चला ठीक बा, फिर कुछ दिन इंतजार करा, ओकरे बाद तुहें लइ चलब चांद के पार। काव बताई, घरा से बहाना मार के आवे में ना बड़ी मुश्किल होइ जात है। बिटियावा पूछे लागत है, "कहाँ जात है, कहाँ जात है?" वही लागे ना तो पछुआई लेहे रही, कहत रही, "हमहू चलबे।" तो हम बहाना मारे, हम कहेन जात है तोरी ताई गहना गुरिया खरीदे, तब कहूँ जाए के मानी ही। फिर चली जा बजरिया, खरीद लिया जवन कुछ खरीदे के हुए। कैसे खरीद ली, पैसवा तो नाई बाय। पढ़ैया काटू कमाबे नाई करते, सोचे रहन खेत वेत गिरव धई के तो बियाह करबे बिटिया के। कहा तो तोहरे मोबाइलिया फोन पे मार दी 30-40 हजार, जा खरीद लिया। ठीक बा, फिर हमार नंबरवा जनते हैं, मार दिया 30-40 हजार, जाई खरीद ली। नहीं अब घरा जाबे तो पूछे काव लायू, तो काव देखाऊ। ठीक बा, फिर हम मार दिया था यही लागे, तू जा। का बताई भैया, हम तो सोचेन नाई रहन कि इतनी सुंदर सास मिल जइहैं हमका। इनके बिटिया से बियाह हुए चाहे जिन हुए हमार, अब तो हम अपने सासे के पटाउब। अरे बप्पा रे बप्पा, अरे मैया रे मैया, एतना बड़ा बड़ा झोरा में एतना एतना सामान, ई के लाए बा? मम्मी, हे मम्मी! का बा बिटिया? का रे मम्मी, ई कुल सामानवा के लइके आए बाटे, एतना ढेर के? हमहिन त लइके आएन बिट्टी बजरिया से, कहत नाय रहन तुमसे जात है सामान लावे। लेकिन माई, पैसवा कहाँ रहा तोरे लगा? पापा तो नाय देते पैसवा तही का, तब कहाँ पाए पैसवा तै? अरे बिट्टी, जानत है, ई वजीफा मिला है हमका, वजीफा। वजीफा? तै तो पढ़ाई ना जाते माई, तब कौन वजीफा तही का मिला बा? अरे 25 साल पहिले जब हम पढ़त रहन बहिनी, तब का वजीफा हमार रुका रहा। हाँ, उहै आए बा खतवा मा, वही कुल के खरीद के लायन है। अरे बापा रे बापा, 25 साल तोहे पढ़ाई छोड़े होइगा और तोहार वजीफा आजे आवा? हाँ बहिनी, हमार गुरुजी ना फोन करे रहे, वनही बताइन ही तो हम गए निकलवा के लायन, तब खरीदन कुल सामानवा। लेकिन माई, एतना दिन के, अब ज्यादा लकिन पकिन जिन कर, ले जा कुल सामान घर में धर। ए, नहीं तो इतना अच्छा हमार दामाद है कि एक्कै दाईं जवन कहि दी थी, तुरंते पैसा भेजा थे, तुरंते जाके खरीद ली थी। हेलो। हाँ सासू जी, कैसे हैं आप? वही तुहिन का याद ही करत रहन, फोनवा कई दिया तने पे। अरे काव बताई सासू जी, हमार तो तोहरे बिना एकदम मना ही नाई लागत बा। ई कहत हई कि ससुर जी हये नाय, कहतू तो चला आई 5-6 दिन की ताई तोहरे घरे, अपन वहीं रहित, वहीं अपन तान बान भिड़ावा जात। सही कहत हा दामाद जी, हमरो तोहरे बिना जियरा नाय लागत बा। एक काम करा ना, चला आवा। लेकिन हम ई सोचत हई कि तोहरे गउँवा वाले कुछ कहें सुने ना, ना टोला पड़ोस वाले कहें कि हुआ देखा, दमदा तो बियाहवा के पहिले चला आवा। वकै टेंशन जिन लिया, तू आवा दामाद जी। हाँ, हाँ दामाद जी, जब जरूरी बा तो चला आवा। हाँ, मम्मी तोहार पठावत हईन। चला ठीक बा, पापा तोहार ना है घरा? लागत बा केहू आइ गवा बा का? नाही, नाही, पापा है ना, पापा गा है बहुत जरूरी कामे से, तो हमका कहिन ही कि लइके चला जाया, पहुँचाए आया, और वैसे अपन बातचीत कइ लिहा, वही मारा अवैया है। तब ठीक बा, जब एतना जरूरी बा तो चला आवा, अपन रहा 2-4 दिन, तब जाया वही लागे। सासू जी, एक आध हफ्ता रुकब हम, काहे से हम एक ठो फार्म डाले रहन, ओकर पेपर बाटे। अब तोहरे घर आउब, वही से नगीच बा, तो वहीं से पेपर ओपर दियबे। कौनो बात नहीं ना दामाद जी, चला आवा, अपने घर समझा। ठीक बा, धरत है, आवा। का रे छोटकी, ई का कहत है? बियाहे के पहिले तू दामाद जी का हियाँ बलावती है? का भवा जीजी, जैसे बियाहवा बदिया आई है, वैसे बियाहवा के पहिले आई जात है। नाही त छोटका, ई गाँव देश के परंपरा के खिलाफ बात ही होई गई। ई सब ना करा, बियाह होई जाए तब जस मन कहे तस अइहैं दामाद जी, लेकिन अबहीं बियाहे के पहिले बलाउब उचित नाई ना। मिनहा कहि दिया, कहि दिया हियाँ जिन आवे। कुछ ना जीजी, अभी ई सब केहू ना ढकोसला मानत जानी, ई सब पुराने जमाना वाली बात ही होई गई। अब बहिनी कवन नवा कवन पुराना जमाना, सिस्टम में बदल दिए बिल्कुल का सब जनी। अब चार मनई देखिहैं गाँव देश के, टोला पड़ोस का मनई देखिहैं, अटीदार पटीदार देखिहैं, तो काव कहिहैं बहिनी, कौनो इज्जत ही रहि जाए अपने सबका। हे जीजी, दुनिया का सोचत बा, का ना सोचत बा, वसे हमें मतलब नाई ना। हाँ, हमें जौन अच्छा लागे तौन हम करब। जब ना कहा सुना मानत यहाँ तो जा करा। हाँ, नाहीं तो दुइ अक्षर पढ़ि का लिहे हैं, एकदम अंग्रेज होइ जाती हैं। बतावा बहिनी, बियाहे के पहिले दमादे के बोलावती हैं। अरे उनका और कहूँ रहक ना जगह बाटे, हुआँ रह के पेपर दइ दिए, यहीं आवे के जरूरी बा? जीजी तो झूठे परेशान होइ जाती हैं, नहीं तो। दमाद जी आवत होइहैं, चली कुल तैयारी कइ ली हाली हाली। से ससुरारी आइ गई ना, तब से हमार मजा ही मजा बा। बढ़िया दू दू तीन तीन चम्मच घिउ डार डार दाली में दियत यहाँ बूढ़ा, मजे से खात हई। अब बढ़िया राती में हमार बूढ़ा हमरे लगे रहत हिन, यह जान लिया हमार मौजे मौज बा। अरे यह जान लिया, ऐसइती हमार पाँचों अंगिरिया घिये में बा, घिये में। का हो, बहुत घिउ खात है ऐसइती। ए खड़ंजवा कहाँ से आइ गई? कहो हे दामाद जी। कहा बड़की सासू जी। बतावा दामाद जी, जहाँ तुहें रतिया के सोवाई थी, सोवाई के जब आई थी, ओकरे थोड़ी देर बाद जाए के देखी थी, तो हुआँ तू रहते ना, कहाँ चला जात है? भोरहरिया में जाए के देखी थी, तो फिर वहीं रहत है। रतिया में कहाँ गायब होइ जात है? अरे बड़की सासू जी, आखिर टट्टी पेशाब लागे मनई के तब न गायब होए। अच्छा ठीक बा, एक हफ्ता से ज्यादा तुमका हियाँ रहत होई गवा और तोहार पेपरो ऊपर होई गवा बा। अब तू जा अपने घरे। रोज हम तोहार बिछौना एक दाईं चेक करे जाई थी और रोज तू गायब रहत है। कहाँ जात है रात में? सही कहत है बड़की माई। हाँ बहिनी, सही कहत है। हम कई दाईं इनके रतिया में बिछौना झाँके जाई थी, ये रहते ना आए रतिया में बिछौना पे। तोरे लगत ना चला जात है। चुप रहा तू बड़की माई, तू हूँ। शर्म ना लागत बा तोहरे? हमरे लगे आ जाई हो छिन्नी गाड़ू, हमका ते तकबे ना करते। हे, कहाँ जात है रतिया बा, कहाँ गायब रहत है? कहूँ ना जाइत, पेशाब वसाब लागत तुहे बहरे निकरी थी। अच्छा, बहुत होई गवा, अब तू जा अपने घरे, बहुत ससुरारी में रहली है। बियाह भवा न गवन, आज ससुरारी में बैठा है एक हफ्ता से। हाँ, और का, गाँव देश का मनई हंसत है, टोला पड़ोस का मनई थूकत है। अब हमरे सबका ई बेइज्जती बर्दाश्त ना होत बा। अब तू जा भाई अपने घरे। हम कही थी हमरे सासू जी का कौनो दिक्कत ही ना है ना हमसे, तो तोहरे सबका इतना परेशानी काहे होती बा? ए भैया, तुहे बुरा जिन लागे, लेकिन देखत हा गाँव देश का मनई देखत है, सब मजा लियत है कि वो देखा फलानिया के बियाहवा ना भवा, ओके बेटा दमदा अबहीं से आए के रहत बा यहीं। हमार बतिया समझा करा, हमरे सबका इज्जत बा गाँव समाज में। ए सासू जी। का वा, कैसन चिल्लात हया? आ सासू जी का बुलावत हा? हमरा सबका चले यही घर में, उन्हीं मलकाई ना आए ना जाने। ए छोटकी, गाँव देश में बहुत बदनामी हो जात बा, अब इनका कह दे अपने घरे चला जाए, एकदम से नकिया कटाई जिन ले। हम कहे थी जीजी, जे जौन कहत हुए कहा दिया वही वरिया, तुमका इतनी काहे परेशानी हुआ बा हमरे दामाद जी से? हाँ, हुआ बा परेशानी, इनका हियाँ रहे के नहीं ना। आज के आज इनका कह दिया अपने घरे चल निकल लिए, हियाँ रहे के नहीं ना इनका। अच्छा ठीक बा, ठीक बा बिट्टी, गुस्सा जिन। ये सब ठीक है कहत है इन दामाद जी। अब बिना बियाहे तू इतना दिन से आए के रहत है हियाँ, तो टोला पड़ोस के मनई 50 मेर के बतकही करे लागत है। अब आज रात भर रहा, अब बिहान सबेरे खाए पी के अपन चला जाए अपने घरे। सासू जी इशारा करत हईन, चला हाँ कह दिया थई। ठीक बा सासू जी, आज रात भर रुकब और सबेरे हमार कपड़ा उपड़ा पैक कर दियो, हम चला जाब। चला कम से कम जाए ताई तो तैयार भया। जानत हया, हमरे बिटिया का, हमरे बड़की जीजी का, अपने दोनों बारे में शंका होई गई बाटे। हाँ, सही कहत हयू। एकरे पहिले कि अपने दोनों जने के पोल खुल जाए, ऐसे पहिले चला बहुत दूर भाग चली। अरे सासू जी, तुहका चांद के पार लइके चलत हई, चला वहीं अपने दोनों जने रहा जाए चैन से। मस्त रहा मस्ती में, दुनियादारी जाए भाड़ में। सासू हो सासू, तोहरे पे मनवा डोले।